गंगा, का बात है हो? लेटा काहे हो? हम सुना है तू मगरे के चुनाव लड़ावत हो। ए, सुनो, मगरे का हम काहे चुनाव लड़ाई? ई जतना मनई चुनाव लड़त है, का सबका नंगा लड़ाया है? हे, हमसे ऐंठाव ना, हम सुनबई किहे ना। हाँ, चारों तरफ चर्चा है कि नंगा मगरे का चुनाव लड़ावत है। मजदूरी मेहनत कइके कौनो मेर आपन परिवार पालत रहे। मनई उनका भरमाए दीन कि तू चुनाव लड़ जाओ। सबका अधिकार है और सबका हक है। उनका स्वेच्छा से ना लड़े दीन जाई, हाँ? उनका कठपुतली बनावा जाई और ओकर डोरी केके हाथ में रही? जे 5 साल प्रधान रहे है या फिर जे गांव के दबंग है। ई गलत बात है, काहे हावी हो? उनका लड़े का अधिकार है, उनका आजाद करो। बहुत जने अभी इंतजार में है कि हो सके सीट फिर से बदल जाए। अरे, गाँव उछिन्न हुअन जात है। कहूँ हनुमान जी के थान है, कहूँ शंकर जी के थान है, लोटा लिया और जल चढ़ाए। हर आदमी आपन व्यक्तिगत लाभ चाहत है। जे देखो ते अपने ओर खींचत है और मनई झूठ बोलत है। हम तो कहते झूठ बोलब छोड़ दियो। इन्हों कहते तुका वोट देब, उन्हों कहते तुका वोट देब, उन्हों कहते तुका वोट देब। जे आवत है तेका स्वागत ही करता हो। बहिष्कार केके करबो? सही कहत हो तू हो नंगा भाई, बतिया सही कहत हो। जब आदमी आपन सोच स्वयं बदली, कोई के समझाए, कोई के बताए, कोई बदली ना, वोका वहाँ स्वार्थ नजर आवत। बदलाव है, एक जन के बोले ना आई। हाँ, ये बात सबका ध्यान दिए जरूरत ही। हाँ। अगर कोई तू नीक रास्ता बतइहो, तो तब तक दोसर आदमी पहुँच जाई, ओका फलाने का कहत रहे, धमाके का कहत रहे, उ बताई जैसे तैसे कैसे, ये वहाँ गड़बड़ है, नंगा क बात ना मानो। हर गाँव में ये मेर मनई है कि चार जने जहाँ बतोइए तहाँ एक जने दबके ठाड़ रहिहैं। अरे, जे योग्य होए, शिक्षित होए, तेका चुनाव लड़े कहो। हमार बात ध्यान से सुन लेव नंगा, मौजा में सबसे ज्यादा जरूरी ई है हर मौजा में कि जे प्रधान बने उ दरुहा न होए। बहुत सही बात कहे हो, बहुत सही बात कहा तू। दारू पिए वाले आदमी के अगर प्रधान बनाए लिहो तो वही के संख्या बढ़ी और कुछ ना होई। हम तोरे बात के समर्थन करी थे, समाज में बदलाव आवे के चाहिए। दारू पियावा वाला, दारू बांटे वाला और दारू बैठ के पिए वाला, जब वहके हाथ में दे दिया तू मौजा के बागडोर, खत्म कर दे। हाँ, मौजा के विनाश हो जाई। दुर्भाग्य है दादा, ई दुर्भाग्य है हमार सबका और हर मौजा के दुर्भाग्य है, जौने मौजा में पियक्कड़ हो जाए प्रधान। बहुत बड़ी बात कहे हो, बहुत बड़ी बात। आवे वाली पीढ़ी, आवे वाली पीढ़ी खराब हो जाई, बर्बाद हो जाई आवे वाली पीढ़ी, अगर वो पर रोक न लगावा जाई और ये पर आज अंकुश न लगावा जाई तो। खाली 5 साल पर चीन्हे, ऊ पहचान ना चाही। अरे, खाली 5 साल पर चीन्हे, ऊ पहचान ना चाही। अपने गर्जे करे पैलगी, ऊ सम्मान ना चाही। दारू पिए पियावे वाला प्रधान ना चाही, दारू पिए पियावे वाला प्रधान ना चाही। या का जान लियो, हाँ, बहिष्कार कर दियो। बिल्कुल, जे साफ सुथरा होए, हाँ, नशा पत्ती ना करत होए, उनका स्वागत है। तुका लागत है रिसियाए परिहैं अगर इनका हम दारू ना पियाई? बिल्कुल ना पिए। हाँ, हमरे ऊपर चढ़ाई कर दिया है, हमका वोट ना दिया है, तो एक काम करो, समाज में उठाए के ऊ बात रख दियो। जब वोट मांगत हो घर घर, तो ई बतिया बताओ, काहे शर्मात हो? चार जन का इकट्ठा करो, कह दो, "भैया, फलाने हमसे दारू मांगत है।" चार जना फैसला करें उनके खातिर, उनका गोड़ा फाड़ पड़े, उनके निवेदन करें, उनका जागरूक करें कि भैया, पियब छोड़ दियो। चुप्पे ऐसे निकरियो, जेबे चुप्पे पकड़ा दिया हो। वो दारू पिए, ओकरे बाद गए घरे, मेहरारू लड़का सबका मार के उल्ल कर दीहिन, बर्बाद कर दीहिन भैया। कोई नहीं उंगली उठावे वाला है, खाली झूठ, आपन फायदा। 200, 400, 500 पर मिटा जात। अरे, बर्बाद हो जाई मौजा के मौजा, ऐसे नाश हो जाई। हाथ जोड़ के निवेदन करी थे, अगर हमार कोई बात मानत है, तनिको और इंसानियत ही अंदर, तो झूठ बोलब छोड़ो। जे सही लागत हो, तेके सही चुनाव करो। फलाने रिसिया जी है, धमाके रिसिया जी है, गाँव तुका उजाड़ दे हैं। तुका लागत है चुनाव ना निकाल पाई? हाँ, तो साफ जवाब दे दियो। और जे लागत है कि हाँ निकाल ले जे, सब एक मत होके तेका जिताई दियो, करो, बहुत बड़ी चीज है। सही फैसला ना ले आओ, आवे वाली पीढ़ी पछताई, ये का जान लियो। हर आदमी ललचान बैठा है, बेईमानी पुतारू है और कुछ नहीं है। हाँ, खाली बेईमानी पुतारू है। बड़ा गड़बड़ है। समाज में अगर बदलाव ना आई, तो यह का पास जो मूड़े फात है कि एक दिन सवेर होई। और रोवत है बहुत जने। बहुत सही बात कहत हो। हाँ। एक मत होई के एक आदमी चुनाव। हाँ। एक एक मौजा से चार चार जने, आठ आठ जने, 10-10 जने लड़िहैं, विकास होई ओमा? एक दूसरे का देखे आँख फाकत है मनई। हाँ, ऐसा है, ये है हो। हाँ। उकसाया है मनई, पकड़ लीन आपन आपन कैंडिडेट, ओका लड़ावत। ठीक कहत हो। मनई का ई प्लान है कि खासम खास रही जे है के, ओह का प्रधान बनावा जाई। खासम खास रही जे है के, ओह का प्रधान बनावा जाई। आपन लाभ होई जेहसे, ओहका धरी ध्यान लड़ावा जाई। आपन लाभ होई जेहसे, ओहका धरी ध्यान लड़ावा जाई। मौजा के काम करे ना करे, मौजा के काम करे ना करे, बस आपन काम करावा जाई। और पावे ना कौनो पटीदार दूसर, पहिले पहिले अपने घर लावा जाई। ई प्लान है, कोनो दूसर पटीदार ना पाई जाए, फलाने लाभ ना पाई जाए। अपने अपने लाभ के चिंता है लोगन का। अरे दूसरे के बारे में सोचो, समाज के बारे में सोचो। जवानी ऐसे ना रही, एक दिन बुढ़ापा में मारे जइहो, मार लाठी गिराए दिन जइहो, तोहरे लड़का तुका मारी कि बप्पा जवान रहो तो बेईमानी बहुत किहो। तो काहे ऊ कमवा करो कि आवे वाली पीढ़ी तुका सोटियावे? जब तक समाज जागरूक ना होई, समाज का एक एक व्यक्ति जागरूक ना होई है, एक दूसरे से राय लेब बंद कर दे हैं। जब अच्छा बुरा के राय लियो, लेकिन तू जानत हो चुनाव आए, चुनाव में चुने के अधिकार तुका स्वयं है। तोहार संगति फलाने वोट ना डाले है, तुका खुदे जाए के परी हुआँ। तब तू दूसरा सलाह का लिया, तो तुका नहीं लागत है मनई सही है कि गलत? सब एक होई के रहो यार, एक मत होई के रहो। हाँ, पूरा गाँव बटोरो, सलाह लियो, जे योग्य होए तेका चुनाव लड़ाओ। कुछ लोग ये मेर है, जे कहत है, हम उनका वोट ना दियब, हम उनका वोट ना दियब, सबका बनाया है। और जे जीती तेही का मोटरसाइकिल पे कूद बैठ ले हैं। उन्हों दिलासा दिया है, उन्हों दिलासा दिया है, पता नहीं क्या क्या दिया, उनके नियत में का है। लेकिन जैसे जे जीती, तेका बताइए, हमें तू का बोरा हमें पलटन है। कोई मोटरसाइकिल पे चढ़ ले हैं और 5 साल उनके स्टेपनी बने, उनके लटके रही हैं। अरे निजी लाभ खातिर काहे मरिया जात हो, मूड़े पुछू लई जइहो। खास बना चाहत है मनई, हमहू खास बन जाई, हमहू खास बन जाई। कोई वाजबी कहे वाला नहीं है, सच्चाई बोले वाला कोई नहीं है, कन्हूलाल भैया। हाँ, हाँ, सही कहा था। अरे समाज में बदलाव कब आई, कब आई बताओ? दारू पिए वाले आदमी बहिष्कार जब तक ना करियो, एक बात जान लियो, समाज डूबत चला जाई। हाँ, हाँ, सही कहा था, सही कहा था। मगरे अइहैं तो उनका समझाए बुझा के हमरे लगे पठाऊ। हाँ, हमार सरसों एकदम पाक ठनठनान लागी। तोहार सरसों काटे बगैर नहीं रह जाई। तू साथे लाग जाओ, और मगरे साथे लाग जाए। मगरे के समझाइब हम। मगरे के समझाइब हम। गलत संगत में ना पड़े। चार पैसा कमात खात है, खाए। मगरे बिरादरी में और हैं, वह लड़े चुनाव, जो योग्य है, जेकर लड़का पढ़ा लिखा है, समझदार है और विकास करे जानत है। और फर्जी रुपया कोई बर्बाद करावा ना जाए। भुलायो ना, याद राख्यो, मगरे पठाऊ। ठीक है कन्हूलाल भैया, अगर इधर रहिहैं तो हम पठाई। हाँ, हाँ, जाई था। हाँ जाओ, पा लगी बड़का भैया, पा लगी। अरे खुश रहो, खुश रहो, हाँ, खुश रहो भैया। खासम खास रही जेह के, ओह का परधान बनावा जाई। खासम खास रही जेह के, ओह का परधान बनावा जाई। बहुत अच्छी बात कहे हो नंगा। आपन लाभ होई जेह से, ओह का धरी ध्यान लड़ावा जाई। आपन लाभ होई जेह से, ओह का धरी ध्यान लड़ावा जाई। तोरे बाती का है? हाँ, हम सम्मान करी था। हाँ, बहुत नीक कहे हो। मौजा के काम करे ना करे, मौजा के काम करे ना करे, बस आपन काम करावा जाई। और पावे ना कौनो पटीदार दूसर, पहिले पहिले अपने घर लावा जाई। पावे ना कौनो पटीदार दूसर, पहिले पहिले अपने घर लावा जाई।